अरे जीजी, नाई जनती हो? अरे सुखे भैया बड़े जने बतावत है कि जवन मेरा रवाई रोई सही नरदावा क मेहररुआ अपने नैहरवा। अरे बहिनी, गजब परी जा, ना कहो दादा। अरे अगोरले जात, आई जाती तब हमरो लोग देखा जात। अरे हमारे जीजी, जानो नवा मनई अपने गाँव मा आवत है, अब बहुते मजा आई। हे जीजी, कुछ घड़घड़ान। हे बहिनी, अपने गाँव मा हेलीकॉप्टर कहाँ से आ गया तने नजदीक के? हाय रे दादा। अरे हमारे जीजी, इतना नकचियरे हेलीकॉप्टर कब्बो ना देखे रहन। अरे हे भौजी लोग, हे भौजी लोग, अरे मुँह बाय बाय ना देखो ऊपरा। अरे नरदहवा का मेहररुआ हेलीकॉप्टर से। आय, नरदहवा का मेहररुआ हेलीकॉप्टर से? हाँ भौजी, हाँ, हेलीकॉप्टर से। 50,000 रुपया एक्स्ट्रा धइके और कंपनी के मालिक से मंगवाइस। अरे जहाँ हमरे नरदहवा कमावा करत रहा। जहाँ नरदहवा कमावा करत रहा, कंपनिया के मालिकवा से 50,000 में, या हमारा बहिनी। हाँ जीजी, हाँ, जल्दी चलाओ, चलो सभे दादा परछाओ। आई रे दादा, अभी हेलीकॉप्टर से कौनो दुलहिन नाई गाँव मा उतरी, या त नरदहवा। अरे त हमार भतीजवा नरदहवा लाहा अपन मेहरारू हेलीकॉप्टर से, बड़ा नाव भा गाँव मा। चलो भौजी, चलो जल्दी। अच्छा चलो दतुला बहिनी, चलो आई था हमरन के। हाँ भौजी लोग, जल्दी आओ। देखे ललकी दखिनहिया, कोयली आइ रही है हेलीकॉप्टर से, ये मोरी मैया। अरे दादा, कहो ना, घर का मोटा चाल, खेत में काम करे वाली, और आई हेलीकॉप्टर से। हे जीजी, अरे चलो वह घर में गावे लायक है, आ जाओ, जौन सड्या नाल का मेहरारू उतारा गए रहा। अनाही बहिनी, झिनकुआ बप्पा कहत रहे, सोच समझ का गायो, बड़ी हरहट दुलहिन बाय। आ काव कैली हरहट बा जीजी, चलो गावा जाए। हाँ जीजी, फुरा कहत ही ललका जीजी, आ चली गावा जा, देखल जा काव करी हमरे लोग का। सही कहत हे रिया, हाँ? ऐसने दुलहिन कही है मेर गाना गाय के मुराही झारे के चाही। चल झारा जा मुराही। चलो हमार भैया लोग, बहिनी लोग, चलो देखो कोयली का चली था उतारे। हाँ, अब ऐसने दुलहिन का वह गाना गाय के उतार, तब मजा आई मुराही झार ले दुलहिनिया का। देखो दादा, कहूँ लतिया ना उठी आज हमरे लोग। ए, चल रे, उतरा हेलीकॉप्टरवा। चला जीजी, चला। गाओ हो जेठानी, जीजी परछत ही, गाय के सुबह करो। हाँ, हाँ, गाई थे, देख ली पहले दुलहिनिया के ऊपर ऐसे। अरे, ऊपरा से देखे कौन फायदा है दुलहिनिया का, मुँह उघार के देख लियो। नाही, अबहीं नाही इनका मुँह उघार के देख जाई, जब घर मा चलिया अंदर तब। या मोरी मैया, देखती बूढ़ा जान परे विश्व सुंदरी ला, बड़ी सुंदर ही। अरे दादा, मारे घमंड के नरदहवा, मने हेलीकॉप्टर से ला तो देखाई नहीं घमंडवा। फुराई कही बूढ़ा। गाओ हो गाओ, क्यों जनी कि हम ही कढ़ाई। गाओ रे गाओ, हे दखिनहिया जेठनिया, तै गौते नहीं हमरे अगवा खड़ी है, मोटकी हमरे परछती बाय। गाओ हो जेठानी। हमार भतीजवा ला है भतीज बहू, गाओ हो। अरे दादा, सब है हम ही कहते तो हले गाई थे। अगल में टेम्पू, बगल में टेम्पू, टेम्पू की बहार है, जल्दी जल्दी परछो जिज्जी, बन्नी सुकुवार है। इहे मेर गईबू और नीक गाओ रागी से। सुनत है दुल्हा, घुघुट में तरस बोली था सुनाओ। अरे यह मेहररुअन के तो गावे बजावे उते नहीं है भतार काटिन के। इन्हन से बढ़िया तो हम गाय ली था, कोयल यस। यह मना कहा तो घुघुटवा उठाई के और अपने वीडियो देखा वालन के समनवा हो जाई हाली से। अरे चुप रहो, चुप रहो, काव कही है बस सब जनी, यहाँ तो चुपाई मारे रहो, ई तहार ससुरारी हुए। दही जुरुक पूत, दे मार देता हमें धोखा। यहाँ आई के, यहाँ आई के ढेर तू हमें सिखावे पढ़ावे लाग्यो, नहीं चुप हो। अरे तो सब है मुँहे ताकत ही, बस सुनी ली है, चुपाई मारे रहो। का चुपाई मारे रही? इनके लोग के गावे बजावे उते नहीं है ढंग से। इतना बढ़िया गाई था हम, कमेंट आया रहा कि आपकी आवाज कल्पना से मिलती है कोयली देवी। अच्छा चुप हो जा, चुप हो जा, हमार कोयली जाने मान। चलो ठीक है, कोयली जाने मन कह दिया तो चुप मार ली था, बाकी तो भतार काटिन से कह दो नीक नीक गावे, गंवार ही कुल तमीजे नहीं है गावे का। का हो रे बाऊ नरदहवा, का कहत ही तोर मेहररुआ घुघुटवा के तर से? सुना त नाई है कुछु। कह दे जौन कहत ही तनिक जोरे बोला, हमरे लोग सुनी। भतरा काटो लुआद, जहिया सुनिहे ना, हे हमार दुल्हा, हे हमार सैया, जहिया हमार गनवा सुनिहे ना, तहिया धसी जइहे खिसियाई का सब जनी। या जीजी, चलो दुल्हनिया का इज्जत उतार लिया जाओ, वह गनवा गाय का। ये नहीं लायक वो गाना है। फुराई कहे रे गावा जाई चाहे जवन हुए। हाँ, हाँ, कढ़ाओ जीजी। हे दखिनहिया, बताइ दिया ना जीजी से, वह गनवा कढ़ाओ। तब तो मजा आई, निक करियो ललका जीजी। लेकिन तो हे जीजी, अरे सड्या नाल कहे रहे हमार मेहरारू सही, दूसर कौनो दुल्हन नाई सही। अरे तो गाओ ना, होइ सकत है सही नहीं ले दुल्हनिया। बड़की हेलीकॉप्टर से आही शान देखावत ही। चलो जीजी, चली था। कढ़ाओ जीजी, कढ़ाओ, गाओ। छते चल, अपने जगह ही पर हम कढ़ाई था, वहीं से पुरियाए। हाँ, हाँ जीजी। हे दखिनहिया, जाथी जीजी हो गनवा गावे। अब तो मजा आई। परछी लियो हो दुलहिन बड़ी सुन्नर, परछी हो हमार सैया, कुल मेहररुए हम्मा कहत ही दुलहिन बड़ी सुन्नर। हाँ तो चुप रहो, सुन्नर हो तो सब कही नाहीं। अरे काटत रहलियो खेते में धान, दुलहिन बनि का अइलियो रे पारा छीली, अब दुलहिना बड़ी ही हठीली, पारा छीली अब दुलहिना बड़ी खैता रही, पारा छीली अब दुलहिना। अरे खात रहलियो दिन भर में 10 दाईं, यहाँ बड़ा मनई बनबू रे पारा छीली अब दुलहिना बड़ी चमकीली, पारा छीली अब दुलहिना बड़ी बजातिनी, पारा छीली अब दुलहिना। हाय रे बाप, भतरा काटिन पुतवा गाड़िन कवन गाना गाई। अब्बा घुघुटवा ऊपर आइ के चढ़ी बैठा बिना मारा रे घुघुटवा एक जनी जनवा निकार लिया बाज। ए दुल्हवा, ए हमार मर्दा दहिजरा का पुतवा कौन मेर गाना गवावत है अपने गौवा के मेहररुअन से? अरे चुप रहो, चुप रहो, ई हम खुदा सोचित है काव गावे लागी बड़की माई और काकी वाकी। दहिजरू नहीं का तुरुआ का नाई पावत हो, खड़ा होई का हमार इज्जत उतरवावत हो। यह मना कहा था घुघुटवा ऊपर आई को देखी कौन भतरा काटी गाई से। हे बड़की माई यो काकी, अब नाई गावे ख तोहरे लोग का कुल गाना। काहे रे बाऊ, कौन खराब है? नाही ना गाओ, इन्हें नाई पसंद है। हे तो बाऊ दुलहिन के पसंद का गाय जाई। अरे शुभ होत है बाऊ, गावे के चाही है कुल। हाँ, गावे के चाही। ये भतीजवा, ये नरदा है, ना केहू के रोको, गावे दे बाबू। तू तो दतुला बुआ दांत निकारे जहाँ खड़ी हो वहीं खड़ी रहो। गाओ रे मोटकी गाओ। अरे पुता गाड़ी भतरा काटी लोग जो तो गाय तो मार डारब जनवा से। अरे मार डारब लिबिया निकाल ले रे तन्हन का। अरे भतरा काटो लोग, सरिया खाखर बा तन्हन का मुँह देखी थरिया। एक ठो मोट कहीं जोड़वा बांधे बा, एक ठो जुल्फहिया, और एक ठो के सरिया के मुड़ा पर से अचरवा नहीं गिरा था। और एक मिली बा दता चियारे बा। अरे मार डारब ये तन्हन का। ये नरदहवा बाऊ तोरे मेहरारू के लागत है सिरे आइ गई भवानी माई। अ दादा, ई मेर दुलहिन इज्जत उतार लेस हमरे लोग का। एक तो गावा काव की हो देखा। हमारो दादा, ई मेर पतोह गाँव भर मा नाई उतरी रही। अबहिनी होई। अरे दादा, हम तो नीक गाय हन, हमें तो नाई कुछ कहे के चाही, हम बोलत ही। अरे कुल मिली वैसे ही, अरे कुल मिली वैसे ही, काना नाई बिछा बनावे लायक ही। का रे नरदहवा बाऊ, हमरे लोग का ऐसे इज्जत उतरवाई बे? हमरे लोग गाना गाय हन तो तोर मेहरारू कहत ही इज्जत उतार ली। अब बड़ी बड़कवा हमरे लोग होई मने देखा काव काव कहत ही, तोरे महतरिया कवन दशा करी दुलहिनिया। देखा, देखा, अरे ये मेहरारू के बाती पे ना आयो हमारा दुल्हा, इन्हन ही हमरे तोहरन तलाक करवा दी है। हे बड़की माई यो काकी लोग, हमरे मेहरारू के ना कुछ कहो। अरे बूढ़ा, अरे दादा, नरदहवा के माई का ना डंडा लेला मारिस तो कहो का? हमारो दादा खैतड़ी ही बजातिन ही। अरे बाऊ नरदाहे, मने तू हमरे ही लोग का गलती दियत हौ, तहार बड़की माई काकी सब है लागे, तू अपने मेहरारू का गलती नाई दियत हौ, मने के वन्हे गारी दिहिस है, जौन की वन्हे उतत ही सबका गरियावत ही, वन्ही भर ना एक ठू गारी आवत। तो कहि दियो, कहि दे हे दुल्हवा, हे दहिजरा पुतवा काहे नहीं बोल पावत है, कहि दे चल गरियावे, देखी हमसे ढेर जीतत ही गारी मा। या बहिनी, गजब मर्दे का दहिजर पुतवा, दहिजर पुतवा करत ही हो। अ दादा, गाँव भर के पतोह है, अब अपने मर्दन का दहिजर पुतवा कहिया ना कहीं तो कहो दखिनहा। भतरा काटो लोग नीक नीक गाना गाय के नाई उतारत ही। हम गाई दी तब सुनबो तो कहबो। रहे दो दादा, परछी भाई हम, और चलो तू घर मा। गाय दिहो दादा, तोहरा सुन लियब। हाँ, तो जब गाइब तब सुनिया, ना गाई गई तो कहब का, जनबू की हाँ केहू आही गावे वाली पतोह है गाँव मा। इतना बढ़िया हमारा आवाज है कोयल, अस बिहार मा जाबे गावे वाली बनबे। ठीक है, ठीक है दादा, जायो बिहार मा बन्यो गावे वाली। ये दुल्हवा, ये हमार भतरा, दहिजरा पुतवा, ले चल इन्हन के लगा से हम्मा घर मा। हे बड़की माई यो काकी, अब चलो लइका। चलो रे बाऊ, चलो। चलो हो, या ललकी, या दखिनहिया, चल, चल घर मा लइ चल। चलो दादा, कुल सौक सौकवै रहि गए, पेट भर गाय के उतारियो नाई पावा गए।